का हो, कहाँ चली हो? बस का चलते ना। अरे, ले चलिए हम लोग के। नहीं, काहे ना चलबे यार? तो कै रुपया लेबे किराया उराया? कई जने हो? अरे, हम तो अकेले हैं, कै रुपया चाहिए? अब मान के चलो, 30 रुपया सवारी है। तो हमें अकेले ले चलियो? नहीं, काहे ना चलो? हाँ, तो हमका मेला के अंदर ले चलिए घुमावे। नाही यार, हुआँ पुलिस लाग रहा है। अरे नाही यार, पुलिस नहीं। उतार दिए भाई। 30 रुपया ज्यादा ले, तो कुछ कम लिए तो चली। वहू मा 30 रुपया में यार, वो है यार, तुम्हें दिक्कत। हाँ, दिक्कत है। अरे, पाँच सवरिया कर लो, 150 हुआ था। तो पाँच सवारी हम कहाँ से लेबे? पाँच सवारी कै रुपया ले हो? 150 रुपया भा। अच्छा के? अच्छा के मान लो 30 रुपया और जोड़ लो। तो अगर 10 सवारी बैठा ले तो? तो 10 ये तो ऊपरो बैठे हो कि तो और का? अब बंधवे तक उतार जब लेकिन ये 30 रुपये बुकिंग लेके चली हो? हाँ, हाँ। तो 30 रुपये तो बुकिंग लेके चलो, बिच्चे जितना सवारी है हम बैठा ले चलबो। अब ना मिले तो का करब यार, हमारा तो घाटा लाग गई भाई। तो 30 रुपया तुम्हें दे दे, बिच्चे जितना सवारी मिली हम बैठा लेबे, हम ओकर पैसा सुन लेबे। और ना मिला तो? ना मिले तो हम ओकर देबे 30 रुपया। बस 30 दे हो? तब और का देबे? तब यार हमार तो पड़ता ना जी भाई। काहे? अच्छा हम 30 रुपये में बुक करवा लेबे तुमसे। 30 रुपये में बुक करवा लो तो 30 रुपये में पक्का हियाँ कई किलोमीटर है? मेला ना ले जाबे। या मेला, या। बंधा उतार दिए, बंधो लगा हुआ टोकन परत है। ना, काहे? टोकन पड़ी? हाँ, तो 30 रुपया के टोकन देबे। तो का चले को तो मेला के अंदर तक ले चलो। नहीं यार, मेला के अंदर नहीं, मेला के पहले उतार। नहीं, तब मेला के अंदर नहीं चलो तो चलिए। कई जने हो? हम तो हम अकेले। तब अकेले रास्ता में सवारी ढूंढ लेबे। और ना मिली तो का करब? अरे मिल जाए, वही तीन चार जने हैं, बैठा लेबे। हाँ? या ये तीन चार जने मिल चुके हैं। मेला चले हो? मेला? अरे आओ, मेला घुमाए ले, 30-30 लोग बैठो, चलिए यार, आओ तुम हो जाओ। हाँ, तो दो जन का और बैठा ले। तो मेला चलो घूम ले और का। बैठा नहीं, नहीं का। तो ये कहाँ से ना जाबे ना यार, ये जाके। चलो, वो चौराहा पे चार जन का हम पकड़ लेबे। और ना मिले तो? ना मिले तो हम 30 रुपये देबे तोका। बस 30 है? अब और का देबे? टोकनवा यार जोन देबे यार, तो घर लाग देबे यार। टोकनो वापसी नहीं लगे तो कहियो ना। नहीं यार। अरे, हुआ ये तो काम करो, तोहार बात हुए तो रुपया तू 300 दे दियो। भाई, 300 रुपया हुआ, 300 रुपया का खरीदे के का? अरे यार, तो भाई यार, घाटा 25 हो देबे यार, और 30 रुपया। तो हमका खरीदे के ना है 300 का। हाँ। हम खाली किराया बेचे कही थे यार। तो 300 कस की मांगत है? 300 तो बुक करा लियो, मतलब बंधवा तक ले चलो तुम्हें, और उतार के हम चले अइबे, फिर चले ए, कबाड़ गाड़ी में जावे तो तुम्हें स्कॉर्पियो बुक करे दे, 300। चूना रहा यार मेरे भाई। ए? आवाज। बोलो। का बोली? सवारी अगर फिर रही, हाँ। तो ये तुम्हें खड़ा देबे। हाँ। हाँ। बोलो। यार, पौवा अरे जलेबी खातिर यार हम पौवा भाई 150 के मिली। तो 150 तो हमें दे दियो, जलेबी ना खा। वो असल में हुआ का है, सब स्टाफ का है, हम लेके खवा देबे, पैसा नहीं हमारे पड़ी। ना तो घाटा लागी यार भाई यार। तो का दे दे, 300 तो हमार गड़बड़ हो जाई। का, अरे कम दे दियो यार, 10-20 रुपया कम दे दियो। तो 30 रुपया से तो 280 रुपया दे दियो। 10-20 और ले लो, 30 रुपया 40 ले लो बस। अरे यार, चलो 270 दियो। 270 में नहीं तो हम बहुत बड़े सवाल है। अब ये बैठा चला समझ मत, हमका बुला ले, तो यार देखे कि लग्जरी गाड़ी है, लिहा चली। तो यही लग्जरी गाड़ी है, तब तो दमाद लग्जरी है यार। ना, ना, ज्यादा मांगत हो, कुछ कम करो। यार, अरे बहुत है। कुछ कम करो। 250 दे दियो। 250 नहीं, तो हम 25 देबे, 30 बताइए, तो 25। 25 दियो। और यार, वही यार, तो और का जलेबी ना खोई? किरावा यार, तू तो 25 बतावत यार। तो और सवारी में बैठो बे। और सवारी काकरी तुमने काट लिया, ले चलो यार, तू दियो, 250 दियो। 250 में मेला के अंदर नहीं चलबो। मेला के अंदर। 250 में 30 दे दे पूरा। अरे यार। 30 रुपया दे बे। 30 रुपया कहाँ है? ना है तो हम ना जाबे। तो भैया, 250। अब जाओ ना, ये काम करो, बताओ। ना तोहार ना हमार। हाँ। 35 रुपया दे दे। कौन है यार? यार, अपने बढ़िया हम पैसा लगा देना है, ये सब वैसे फ्री ले जाए, कहत रहे, मेला बाहर। तो फ्री लगी है तो फ्री में रखबे। और एक और चांस और है। बताओ। तो गंगा जी नहा लेबे, वो सभी गंगा जी तो नहावे जे यार, मतलब मेला चला जी। तो चलिए। तो कहीं तो 250 दे दियो। 250 रुपया, रुपया तो 35 दे, चलो। 250 दे दियो। कहाँ तो बैठे, कहाँ ना बैठे। अरे यार, ये मेरे घाटा लागी यार। भाई, घाटा का है? 150 दे दियो। 150 में बोलेरो बुक करा लेबे। ऐसे जावा? हाँ, सवेरे आ रहा, घोड़े से पाँव पकड़ रहा, कहा चलो, यहाँ चलित है। हाँ? हाँ। यह बात ही बात। गोड़े फाड़ते रहे, एक हाथ छाने रहा, गोड़ा, एक हाथ छाने रहा, दो ड्राइवर रहे, हाँ। पकड़ खींचे रहा, कहा, बच गए नहीं, हाथ टांग फाड़ जाते। अच्छा। हाँ। अच्छा, बैठा तो हमें 150 दे। 150 ना, 35 रुपया। अरे, पैसे तो घाटा लाग। नहीं, घाटा वाटा लागत है, चोर के तो चोरा। चौराहा लाई। चौराहा तक के तो हम दे देते हैं, रुपया नहीं देबे। 30 रुपया हम नहीं देते। जाओ।